के पैसे दे पड़े? तो का वैसन का? अरे यार, बाबू साहब इतना बड़वा रहा कि चप्पल दे देवे, हमें का होई? अरे तो बाबू साहब जमीनिया जायदाद सब लिख दे तोहरे नाम। सही से बाबू साहब, लिख दे, लिख दे। और कुछ हो, पीतल उतल? हाँ, तोके सोना चांदी ना दे दी? उ दे दे तू, और अच्छा रहन भाई। हाँ, तो इहो ले जा, भले जा, नहीं रहा तो इहो ले जा, ठीक बा? नहीं, लावा, ले लेबी है। पैसो दे तबे तो सामानो दी। आज धंधा बहुत कम भवा, इतनी देर में तो हम 4-5 हजार रुपया कमा लेत रहे, आज ग्राहक एक तो ना दिखाने। ए भैया, ए, रुका। का बा, कबाड़ उबाड़ का? कबाड़ ना है ना भाई, वो भीख दे। अरे यार, देखा ता 1 रुपया के धंधा भी ना, हम घामे में घूमत हई। कुछ कहा था ना, भीख दे, चुपचाप भीख दे। भीख दी? हाँ, भीख दे, भीख। यार भैया, हमहू देखत हा, कबाड़ वाले ही यार। का करी, तू तो कमा ले होबे दिहाड़ी, अब हमका दिहाड़ी सिर्फ 10 रुपया मिली है, और इतनी देर में हम 4-5 हजार रुपया कमा लेत रहे। अबे हमहू ना कमाने यार, देखत हा, अबे चार ठिया कबाड़ मिला है बस। नहीं, जेब देखावा। ना, ना जेबी में भैया। हम पहले लगाई थे तो हमका मिला था, बेचबे करता हो। हाँ। हाँ, आ जाता हमरे साथे, एक दू जने हो जाए तो और तगड़ा कमाई कबाड़ के। सही कहा था, आज धंधा कमे भा है। आज हमरे साथे हो जाए तो दिहाड़ी दे देब हम। हम दिन भरे में 10 हजार रुपया कमा लेत रहे हैं, कितना देबे, ई बताओ। 10,000? और का यार, हल्के में लेता हमका? यार, हमहू फिर बंद करके हमका भिखारी बने के पड़े। एक बात बताई, हमरे धंधा में घुसे कोशिश ना करे। तो तू आ गया फिर हमरे साथे, जौन कमाम आधा आधा बांट लेब। एक बात बताओ रे, सिर्फ आजे भरे करब तोहरे साथे काम, बस बिहान से फिर हम अपने धंधा पा जाओ। ठीक है, ठीक है। हाँ, वो बताए ना पैसा कितना देबे? जौन कमाब आधा आधा दुने बांट ले होए ना। पक्की? पक्की। हाथ में हाथ मारा। चला, चल तई तोरे साथे हम। चला। चला, ही गाँव में हेर ली ना। ए, कबाड़ दे दे, कबाड़। कबाड़ी वाले, कबाड़ी। कबाड़ी वाले। गोर हो गया यार। बुलाओ तई कबाड़ी वाले, कबाड़ बेच ले। टूटा फूटा टीना, प्लास्टिक, लोहा, कबाड़ बेच ले, पैसा ले ले। चला बा, बुलावा था। का बा भैया? क्या प्लास्टिक है ये? और कुछ लोहा वोहा ना है ना? ना है। पीतल रखे हुआ बेच ले। अरे यार, जो ना उहे बेचब कि मैं घर दुआरा पे बेचब, बताओ तो। पीतल के ढेर पैसा दे देब। नहीं, ये इतना बेचब। चला ठीक है, ले लो, अंदाज ला कितना है? रोज सिक्का तौलत तौलत अंदाज 5 किलो है। 10 रुपया दे देते हैं फिर। 10 रुपया दे दे, दे दे। ले भैया। बस 10 रुपया? अरे यार, प्लास्टिक है भैया, ये भी ना कहे तू लोहा तांबा बेचत कुछ ज्यादा पैसा मिले। इतना सस्ता बा प्लास्टिक? 2 रुपया किलो। अच्छा। ए भैया, ए रुका। का बा? भीख दे। भीख यार, अबे यार, बेचते ही तुरंत तोका भीख दे दी। अरे तू भीख दे, बताई हम। यार, 10 रुपया मिली यार, रहा दे। अरे लाओ, 5 देते तो कल आओ। चलो, आओ तुम। कहाँ 5-5 रुपया देबे वो? अरे अब हिम्मत उठा ना सकते, तोका पाप लागे, भीख में दे दिया जाए। जाना छोटकऊ, जा इधर भिखारी है। हाँ। अरे यार, ऐसन करबे, कौन फायदा बा हमका बेचे? अब तू जाना तोहार काम। लोहा टीना प्लास्टिक के कबाड़ बेच ले, लोहा टीना कबाड़ बेच ले, पैसा ले ले नगद करेंसी। भैया, मैं ये डब्बो ले ले। का हुआ भैया में? प्लास्टिक यही। प्लास्टिक तो है, मैं और कुछ है देखा हो। ए, उचारत काहे है? माटी है यार। तो उसी ना मतलब है, मैं जोन बाटा एका तौला पूरा दे पैसा। रुका रहा, तौलत है। हाँ, तौला। एका कहाँ निकालता है? अरे यार, ओका निकालिन के देब। ना, एका पूरा लेब हम। लेखा जोखा हम करी तौले वाला। हाँ। रुकबे यार। 50 पैसा के भाव है, दे दे। 50 पैसे में माटी को ले पैसा, काहे ओका गिराया? बहुत मेहनत है, खेत लेके आ रहे। हम सबे भट्ठा वाले ना भाई, कबाड़ी है। वो सिस्टम ना आया है, हम माटी के घरे आन के खेत लेके आ रहे, बिगड़ो घरे। पैसे दे के, 10 रुपये बने। 10 रुपया ना बने। कैसे ना बने? नहीं तो भाई हम सब तो जाइन न देतो का। चला जाए, जाए यार अब। भैया भीख दे दिया। ये सिस्टम ना रहे, निकल ले पतली गड़ी। ए, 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 रुका। चला, चला, चला। का भा? चला। ज्यादा होशियार बनत है ना, तो का होए? तो कर ले वहिया, तू खुद है। घाटा लाग गया हमारा 10 रुपया यार। यही बिना कहे ज्यादा लालच न करे के चाहिए। अच्छा। हाँ, जहाँ तगड़ा हाथ मारब ना, हाँ, हाँ। जहाँ तगड़ा कबाड़ रहे, हाँ। हुआँ तू वसूल ले इकट्ठे। चला ठीक है, वसूल लेब हम तो, हम तेजे हमार काम है भीख मांगा। एक चीज बता दी, हाँ। हमरे साथ रहबा, कबो तू घाटा न खाबे। अरे चुप रहा, आज हमारा बिजनेस कितना घाटा में खाई ये पता है? कम से कम अबे तक हम कमान होई 30,000 रुपये। फिर लंबी लंबी फेंके। फेंकी इतना, कब हमरे साथे आके बैठ के देख ले यार। चला, एक आध दिन बैठा भी धंधो, जब डाउन हो गया तो हम बैठ गया। चला ठीक। ए कबाड़ी वाले। क्यों बोलावत है, आवा। को कबाड़ उबाड़ है का? आ यार, कबाड़ है तब बोलावत है। चला ठीक है, कौनी चली। आवा, अगवा चला, चला। का का लेत हो? लोहा, टीना, प्लास्टिक, मेहरारू, शराब सब। अच्छा, दिमाग तोहार खराब है का गर्मी में? घाम तो लाग गा है बाबू साहेब। बाबू साहेब? हाँ। यार, एक बात बताई दी। बतावा। गांव में हमरे कबाड़ खरीदे आवा करा ना, हाँ। तो होश हवास में बोला करा। नहीं, होश में रही थी, लेकिन घमवा लाग गा है, नशा में ना है। हाँ भाई, नशा में हम कहू दे, बता देते हैं। ए, झूठ बोलता। अब ये एक चिलम गांजा पिए नहीं। का बे, कबाड़ी होई कि चिलम गांजो पियत है? ए, पूछा ना, पिए नहीं। No, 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 no. का लखा था तू हमका? या ये बा लेबे? ले ले। अरे, ऐसे कैसे ले लेबे? पहले यार, एके पैसा दाम साम होए, वैसे धाई लेता है। एके पैसो देके पड़े? आ, तो का वैसन का? अरे यार, बाबू साहब इतना बड़वार रहा कि चप्पल दे देवे, हमें कुछ का होई। अरे तो बाबू साहब जमीनिया जायदाद सब लिख दे तोहरे नाम। सही सी बाबू साहब, लिख दे, लिख दे। एक बात बताओ, हमारा काम बनता बोलो। एक जोड़ा कितने में ले रही चप्पल? एक जोड़ा रहा नहीं मान चला 1000 के। 1000 के तो मतलब ई एक के बचा है, 500 रुपये दे, ले चप्पल एक ले, 500 दे। ना, हम ना ले 500 के। अरे यार, ये चप्पले खासियत है। कौन? एका गोड़े में पहिने रहबे ना तो कांटा ना धंसे। कहो। हाँ। ले ले यार, हम तो कहा थे 500 रुपये का बा, दे, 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 ले अब ले। चलत चलत थक जाबे, लेकिन थकाई ना लागे दे। लेकिन हमरे गोड़वा में जाए। अरे यार, तू ले बताई हम। तू ही ले ले। और सुना, चलत चलत जब चलत रहबे तो जौन आई टूट जाए, लेकिन तोहार साथ न छोड़े। बाबू साहब, और कुछ हो, लोहा वोहा हो दे। नहीं बेचब, त इहे गल्ले को ले ले, नहीं रह दे। इहो ले ले, लोहा, पीतल, ब्रास सब ले। ज्यादा कानून न कर, अते ई का खटखटावत है? कुछ रहा, हम भिखारी है, हमका भीख दे दे। भीख मांगे लाए लागत है। और का भीख है मांगी थी हम, देख ले। अच्छे। हाँ। भीख तोका ना देब। अरे यार, दे दे भाई। अरे यार, शरीर इतनी लंबी चौड़ी, काहे भीख मांगता है? दरअसल जानता, आजकल मेहनत के करे, वो बैठ के 20, 25, 30 हजार नहीं, नहीं, सही है। मेहनत करे के रखे रहा है आदमी, तो इनके दे दे। हाँ, तो दे दे भाई, थोड़ा दे दे, ध्यान से ना। एका तू लेबे कि नहीं? ले लेब, लेकिन पैसा भाई ना ना। के ना ले अब पैसा? की बार आया, हाँ। तो देहा पैसा, 500 रुपया। ठीक है बाबू। भीख दे दे। अरे ले यार, तो घी घी करे हो यार, दिमाग खराब करत हो। कमान नोटिया, का करबे एका नोटिया? बाबू साहब जाए दे, भूख लाग गई। अरे वहाँ जवन थबड़ा मारब, जब दे जाते भाई, हम 2 रुपये निकालब फिर। अच्छा ले, 20 ले ले। जा। जाए बाबू साहब, कबाड़ा वबाड़ा ना है ना? ना, कबाड़ ना, ना, 500 ले आया, आवे लागत, बता देते हैं। ठीक है। माँ देखा, ठीक है? चला, एका बांटा पहले, गटने जाए। एक बात बताए, हम बांटब ना, बता देते हैं, तू अपने धंधा करता, हम आपे धंधा करता ही। काग न बांटबे? चला चुपचाप बताई। चला, हियाँ दूसरे दुआरे ना बोलब। अबे ए भिखारिया, पहले आधा दे। हम एको रुपये न दे, बता देत ही। लिया तो महीना है। एक बात बताई, हाथ न उठाया है, हम 20 रुपये पाइए, तोरे चलन होला। हमार धंधा चौपट करता, आधा दे। हम देबो ना, बता आधा दे। दे। हम ना दे भाई। इनके साथ है वो भाई, इतना कितना कबाड़ खरीदवा है तो का दो तीन जगह। कुल तो पैसो वसूल लेत रहा तू इन। वसूल लेत रहा, ऐसे करा। तू आपे धंधा देखा, हम जाते आपे धंधा देखा। हाँ, जा निकला, हमरे साथे जरूर ना जा। हाँ, तो जा। हम अकेला कइ लेब, चला, रोज करी थे। जा। मिलबे फिन, तब तोका बताउब। ठीक है, भिखारी। सेठाइन, कबाड़ उबाड़ दे दे, कुछ रखे हो। कबाड़ तो हमरे ना बाटे बेचे बिना। कुछ भी हो, लोहा, टीना, प्लास्टिक, चाहे जौन कबाड़ हो। अरे कुछ हइये ना बा, दी तो का दी? दे दे। यही एक ही बाल्टी में तो ये टीना बाटे। हाँ, ये दुइनो दे दे। केतना देबे एकर दुनो के? 50 रुपये दे दिए। नाही, 50 रुपये के तो ना बेचब हम एका। तो? कम से कम 150 रुपया। 150? हाँ। चला ठीक है, 150 दीन। चला ठीक बा, ले फिर। और कुछ हो पीतल उतल? हाँ, तोका सोना चांदी ना दे दी? उ दे देतू और अच्छा रहन भाई। हाँ, तो इहो ले जा, भले जा, नहीं रहा तो इहो ले जा, ठीक बा? नहीं, लावा ले लेबी है। पैसवा दे तबे तो सामानवा दी। पैसवा दे तो सामानवा दे। ले। दे पैसवा। सेठाइन हो। हाँ। तनिक पानी एक गिलास पिया दे तू, दुपहरिया में बहुत पियास लागी है। अच्छा रुका रहा, लेके आवत है। हाँ, लेके आवा हमें। अच्छा दिमाग लगाया, हमहू इनका भेजे, निकल ली। जल्दी जल्दी भाग। कहाँ चला गई? सामानवा लेके पैसवा ना दिहे, तबे उ कहबे बा कि 150 रुपया में लैला। हे भगवान।